पीसत मसाला हाथ भब्बाला रजऊ, अरे पीसत मसाला हाथ भब्बाला रजऊ। हो आवा मछरी बनावा तनी खाला रजऊ, आवा मछरी बनावा तनी खाला रजऊ। भोरे भोरे घूमे कहाँ जाला रजऊ, अरे भोरे भोरे घूमे कहाँ जाला रजऊ। आवा मछरी बनावा तनी खाला रजऊ, हो आवा मछरी बनावा तनी खाला रजऊ, हो आवा मछरी बनावा तनी खाला रजऊ। अरे बहिनी, आज एक महीना के बाद हमरे घरे मछरी आए बाय। जान लिया बहिनी, एक महीना से हमरे मछरी देखे का नाई मिली रही। मुला बहिनी, आज हमरे झिनकू के बप्पा खूब ढेर कुल मछरी लइके आए हैं। उहो बहिनी बढ़िया वाली मछरी, रोहू के। त बहिनी चलत हई, खूब बढ़िया के मस्त मसाला मार के बनाउब रोहू के मछरी। बढ़िया बहिनी चटकारा लगाई के खूब बढ़िया के आराम से खाब। हमरे झिनकुआ का बापा रोहू मछरी त लाइन है और थोड़ी के लाए आए हैं सेहरी मछरी। अरे बहिनी पूछा न, सेहरियो मछरी अगर नीक के बनाई दिया ना त बहिनी बहुत बढ़िया चखात है। हाँ हो बहिनी, बहुत चखात है, बहुत नीक लागत है और बहिनी फायदा करत है बहुत। राम दे बहिनी कह दिए चाहे जवन मनई हुए, त दुई हफ्ता ले ये सेहरिया मछरिया खाए लिए खूब दबाई के ना, त कहत है बहिनी जतना भी बीमारी हुए सब बीमारिया गायब होइ जाए। त बहिनी चलत है आज खूब बढ़िया मसाला मार के बनाउब, आ तब के बढ़िया खाब कुली घरे मजे से। आई बहिनी, सबसे पहिले बनाए के एक कटोरा अपना चख करब, एक कटोरा पहिले अपना खाए लेबै, तब वही लागे सबका बलाउब खाए की ताए। काहे से बहिनी, कहिए से मछरी नाय खाए के पाए है, हमार सगरा जियरा यही मछरिये में लाग बाए। चली बहिनी, हाली हाली मसालवा पीस ली, मसालवा वसालवा पीस के तब वही लागे बनाई, हमरे झिनकू बप्पा आवते होइहैं। पीसत मसाला हाथ भभाला रजऊ, हाँ, पीसत मसाला हाथ भभाला रजऊ। आवा मछरी बनावा तनी खाला रजऊ, हो आवा मछरी बनावा तनी खाला रजऊ। ला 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 ला। का बताई बहिनी, केतना जोर से ताकत लगाई के रगड़ रगड़ पीसत है मसालवा। मुला जरे जाए बहिनी, गरम मसालवा ही नाय कटाए आवत बाए। या का तो बहिनी वैसे सिलियो तो बाए हमारी, नहीं हमार मुँह बाए, नहीं हमार, हाँ, नहीं तो। एक जनी हमार बूढ़ा हईन हो बहिनी, कई दिन से कहत है, "अम्मा सिलिया छनाई दिया, अम्मा सिलिया छनाई दिया।" मुला तो बहिनी जैसे उनके बयार बहात है। अब बूढ़ा का करे बहिनी, अपना तो पीसे का है ही नहीं रहत है। जब एक आध दिन मसाला पीसतीन त पता चलत वही लागे। आ अपना पीसतीन त जानी जातीन। आ जब कहियो पिसहिन का नाय पारा था त का जाने। कहत है बहिनी, जो हमरे गुस्सा लागे एक आध दिन, त बूढ़ा के यहीं बैठाई दिए बे, हाँ, कह दिए मसाला यहीं पीसिहैं बैठ के अपना। हाँ, जवन हमरे कहा सुना में नाय रहती, तब वही लागे इनका अकिल आए। हाँ बहिनी, नाय तो इनका जनाई न पड़े। हाँ, नाय तो बूढ़ा टूढ़ा सिलियो ना छनुआए पाउती। अरे बहिनी, बूढ़ा जवन यहाँ है, ये हैं हमरे जवन एक जने निपुअरी हैं। बहिनी, वनहु त ना कुछ जनाई परत है। वनसे कहे एक ठो मिक्सचर मंगाई दिए। मुला नाही बहिनी, अपने माई कहे में लागत है ना, हमरे कहे त लगबे नहीं करते। वैसे हमारा बूढ़ा दयु करा चाहिए है। बहिनी, हमारा बूढ़ा कहथिन सिलिया के मसलवा जवन रहत है, वो ज्यादा चखात है। जब मसलवा पीसे पर जाए ना बूढ़ा का, तब वही लागे पता चली जाए। अरे बड़की अम्मा, मिक्सचर नहीं, मिक्सर, मिक्सर। हाँ, हाँ, वह मिक्सर, मिक्सचर, उहे। कल उठाऊ नहीं के। हाँ, यहाँ अकेली बतावे हमें। एक तो हमरे वैसे गुस्सा लाग बा, मसाला नहीं पीसी पावत है, आ तुहू आए गए ही हमार दिमाग चाटे। कहत है, यहाँ से भागिन जाया करे ठऊ। हाँ, नहीं तो हमार वैसे दिमाग खराब भवा बा। अरे बड़की माई, आज मछरी बनत बा? हाँ, बनावत है मछरी करे ठऊ। बड़की अम्मा, हमहू खाबे मछरी। लिया करे ठऊ, आवा तू पहिले खाई लिया, तब वही लागे हम बनाई। हाँ, लिया आवा, आवा तू पहिले खाई लिया। अरे बड़की अम्मा, पहिले तू बनाबू तब त खा मछरिया। अरे नाही, नाही, आवा तू पहिले खाई लिया, तब हम बनाई। अच्छा बड़की अम्मा, गुस्सा ना। आ कौनो काम करे के हो तो बताई दिया बड़की अम्मा, हम करवाई ली। हाँ, तो ये मछरिया हाली से बनी जाए। करे ठऊ नहीं के, जब बनावे लागा बाटे हियाँ देखाई नहीं पड़ता बाई, अब आया तू काम करे। अरे नाही बड़की अम्मा, जवन करे के हो बतावा, हम कई दिए भाई। अच्छा, आवा, आवा तो हमरे ही खोपड़िया बैठी जा करे ठऊ। ए, नाही तब आए के का जानी कहाँ से हमार दिमाग चाटाई हो। लिया बड़की अम्मा, चढ़ के बैठ गए तोहरे खपड़िया पे बसी। अही रे मोरी मैया, ई तो करठवा फुरे बैठी गवा हमरे खपड़िया पे। आ तुहिन त कहे हो बड़की अम्मा कि हमरे खपड़िया पे आइके बैठी जा। करठऊ, कहत है कल्ले उतर जाए हमरे खपड़िया पर से, एका हम बताइ देती है। करठऊ नहीं के, जैसे तोहार बाप खुरापाती है, वैसे तुहू अहा खुरापातिन। कहत है उतरत है कि ना हमरे खपड़िया पर से, उतर। अरे बड़की अम्मा, बड़ा नीक लागत बा, तोहरे खपड़िया चढ़ के बैठा है। हाँ? कहत है उतरत है कि ना खपड़िया पर से, नहीं तो अब्बे उठा के पटकी ही। अब्बे उठा के पटकब यही छितराई जाबा। हाँ करठऊ, मन कहे सुना मानत ना आए हाँ। नहीं अम्मा, अब तो चढ़ गया है तो यही से उतरब ना। पहले तू बतावा बड़की अम्मा, पहले बतावा, हमका मछरी खवाबू कि नहीं? जा तोरे करठवा के। अब जबले तू कहबू ना मछरी खवावे के, तबले उतरब ना बड़की अम्मा, हाँ। अच्छा खवाउब मछरिया खवाउब, उतर आओ, उतर आओ। हाँ, अबहीं करी बढ़िया बात हो बड़की अम्मा। लिया बड़की अम्मा, उतर गए। अरे मोरी माई रे, ई करठवा मारे से हमारे एकदम मुड़वे सनकाई दिहिस। अच्छा जा कलुआ, वही दुआरे चल के बैठो। अब जब मछरी बनी जाए तब वही लागे बलाउब खाए की ताई। अच्छा ठीक बा बड़की अम्मा, ठीक बा। बोला हाली हाली बनावा, बड़ी जोर भूख लाग बा हमरे। अरे महाराज, हियाँ से जाबा तू कि नहीं? जब तू हियाँ चला जाबा तब बनाइ पाउब, नहीं तो हियाँ भुकवाई रहबा, बनाइ नहीं पाउब हम। अच्छा तो ठीक बा बड़की अम्मा, हम जात है बहरा बैठब। पीसत मसाला हाथ भभला रजऊ, आवा मछरी बनावा तनी खाला रजऊ, हो आवा मछरी बनावा तनी खाला रजऊ। लिया बहिनी, मसाला वसाला पीस लिहा, अब चलती मछरिया छौंकी दिया बा। चली बहिनी, एक दाईं रोहू क मछरी बनाई और एक दाईं सियारी क मछरी बनाई। भात त बहिनी धई दे रहन चूल्हा पे, भात चुरी गवा बा। अब बहिनी चलत हई मछरी छौंके, मछरी छौंके के बाद आटा वाटा सानी ली, आटा सानी के तब करे बाद रोटी पुआई लिया बा थोरी के आपन। दू दू तीन तीन जनी बहिनी बैठी हैं वही दुआरी पर खटिया लगाए। मुला बहिनी एक्को जनी नाय कहतिन कि चली तीन चार आटावे वाटावे सानी दी, खाना बनावे में जल्दी होइ जाए। अब जब बनाए बनाए धई दिया बा, तब वही लागे सब जनी पहुँच जइहैं थरिया लइ ले। जब बनावे के बा बहिनी, त ना केहू देखाई पड़ती हैं। जब तैयार होइ जाए, तब अइहैं, वकरे पहिले ना अइहैं चूल्हा के नगीचे। अरे बड़की जीजी, आज मछरी बनावे जुटी है, हाँ? हाँ हो दखिनहा बहिनी, बनावे जुटी नहीं है, का करी? हमरे झिनको के बापा मछरी लइके आए रहे, त कहन लावा बनाई डारी। त जीजी घसिया का ना चलबू आज? अरे दखिनहा बहिनी, चला त हइये बा घसिया का, मुला जब भंडारवा उल्टे से छुट्टी पाई तब आई त। अच्छा ठीक बा जीजी, अबहीं बनावत है त बनाई लिया, तबले जात है हम गोबर पाथी आउब। हमहू अपना गोबर ओबर पाथी के वही लागे छुट्टी पाए रही। हाँ हाँ दखिनहा, तोरे त गोबर ओबर पाथी ले छुट्टी पाए रहो, हमहू खाना वाना बनाई लिया त चला जाए सथवा। हिया जीजी, बड़ी भारी भारी पीस काटे यहाँ मछरिया गए, ई कवन मछरी हुए हो जीजी? यह देखा बहिनी, यहाँ के दखिनही, हहिनिया टुआना लगावे। राम दे कहत ही बहिनी, ना आराम करे कौनो चीज दिए के लिए हमरे की। कहत ही बहिनी, बहुत बड़ी टोनही बा, तुरंत ही टोना लगावत है। अरे बड़की जीजी, बोलत नाय है, कौन मछरी है? करे तू का ना देखत बा दखिनही, रोहू के मछरी त हुए, रोहू के मछरी ना आँखी देखे है कहियो। अरे जीजी, देखे त हई रोहू के मछरी। मुला हो जीजी, तोहरे हियाँ बहुत बड़ी बड़ी मछरी है बा रोहू के। यतनी बड़ी बड़ी मछरी त हम नाय देखे रहे हो कहियो। ये जीजी, बनी जाए मछरिया त हमहू का एक आधे पीस दे दियो। हाँ? अही रे मोरी मैया, देखत है बहिनी, महाय हाहिन मेहरारू बाई, मांगी लियस तुरंत। अच्छा ठीक बा हो जीजी, हम चलत हई, जात हई हाली से गोबरा पाथ लिए तो अब तुरंत आउब तोहरे घरा। तब तक तू बढ़िया के बनाई लिया हो जीजी। ई दखिनही हइनिया का जानी कहाँ से झाँकती रहत है हरदम। बहिनी जैसन कुछ नीक चीज बनाई थी, तैसे ही पहुँची जात है। राम धे बहिनी कहत ही, यतनी टोनही मेहरारू बा, यतनी टोनही मेहरारू बा कि जब तुहका कुछ खात दिए खिलिए और तू ना दिहुआ का, त बहिनी ऊ मेरा टोना लगाई दे, ऊ मेरा टोना लगाई दे कि जतना का तू खाए ना रहबू, ओसे ज्यादा त तुहका दवाई कराई लागी जाए। राम धे बहिनी कहत ही, लोटा लइके दौड़त दौड़त आफत आई जात है, आफत। हाँ? कहत ही बहिनी, एकरे टोना लगाई पे बहुत जोर पेट झरी पकड़त है हो बहिनी। हाँ? मुला बहिनी, हमहू हई बहुत चालाक। जौले के दखिनहा गोबर सोबर आपन पथिए, तौले के बहिनी यहाँ हम बनाए बनाए के खाए वाए के, आ जवन बचा बचा रहे तवन खनिया वनिया के धई दिए भीतरी। अब केवड़िया ओड़िया कई दिए बंद, तब देखी त कैसे मांगत ही। चली बहिनी, हाली हाली बनाई ली, जवने एक आध पीस खाई हमहू। हम नाही तो यही दखिनही के चक्कर में हमहू न खाए के पाउब। हो आवा मछरी बनावा तनी खाला रजऊ। ला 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 ला। लावा पहिले बड़की मछरिया फ्राई कइली, तब वही लागे छोटकी मछरिया ताली। लिया बहिनी, कुल बनाई के पाए गए छुट्टी। अब लावा बहिनी, दू चार कटोरा खाई ली हाली हाली, तब वही लागे कुल कई दी भीतरी। हाँ बहिनी, हाली हाली कुली भीतरी कइ दी, तइहा जौने दखिनाही आवे त देखि ना पावे, नाहीं तो जब दखिनाही देख ले त बिना मांगे रही ना जाए करे। बड़ी हाही मेहरारू बाय। वाह बहिनी, बहुत बढ़िया स्वाद आवत बाय। बड़की अम्मा, बन गया मछरिया? अही रे हमारी मैया, देखत यह बहिनी, अबहीं एक्का खड़िया मछरी मुँहे में नाय पारा। आइ गे दखिनाही दलिदिरिनिया, जैसे अपना हाही बा वैसे एकर बेटौनौ बाय। लावा हो जीजी, बन गवा हुआ तही हमारे कटोरा में दइ दिया तू तीन जी। लावा बहिनी, थोरी का दइ दिया हो का एक आध कटोरा। बड़ी हाहिन मेहरारू बाय, बहुत तगड़ा टोना लगावत है। हाँ बहिनी, नाहीं तो जतना खाबा ना वतना के दवाई हमें करावे के पड़े। जत तोरी हाही मेहरारू के।